हमरे लड़का मइहाँ यक्को कमी है नाई, उ सर्वगुण संपन्न है। और देखो बप्पा, जैसे हमार घर दुआर है, जितना हमरे खेती बारी है, सब कुछ तो तू जनते हो, वही हिसाब से ही हमें खातिर बिटियो देख्यो। हाँ, हाँ, तब ठीक है बप्पा। अच्छा, आजे जाए के देखे? अरे बच्ची, हम बिटिया के बारे में सब पता कर लेना, ओकर बाप भाई सब काव करत है, सब कुछ अच्छे से हम देख सुन लेना। बहुत बढ़िया रिश्ता तुम्हें बतायन है। तो हम ई कहित है मोटका बिटिया कि आए के देख जाओ आज बिटिया, देख लियो कि कैसा है, तो जैसे आगे के काम बढ़ावा जाए, रिश्ता पक्का कर लीन जाए। चलो फिर ठीक है बप्पा, बिटिया वाले के घर के मनन का बताए दियो कि हम सब आज आइत है देखे। ठीक है बिटिया, ठीक है, तू सब तैयार होके आओ, हम बताए देबे उनके घरे। बहिनी सबके कह रहे बहन, यक्के लड़का हमार बचा है, वहू के कह के उछिद्दर हो जाई हम। और जैसे सब अपने अपने राही हो गए, वैसे यो भगवती गाड़ू लइके अपन मेहरारू उड़े। चली बहिनी, दाई वाई लगा के तैयार हो जाई, भूला भूला बार लिहा है, पतवा देखे जाइत है कि कोनो मजाक करे जाइत है। और अपने गुलाले से कह दी तैयार हो जाए, और अपने दोनों देवरनियन से कह दे वो दोनों तैयार हो जाए, और चली बूढ़ा से कह दी, मन कहे तो वो चलिहैं, नहीं तो ना जइहैं, हम ही सबे चला जाबे। अरे बहिनी, पतवाह का मामला हुआ और बूढ़ा बूढ़ बुजुर्ग हैं, वही ढंग से देख सुन पइहैं, नहीं तो ठिकाए ना अगर वे ना जइहैं तो। अरे हे भैया गुलाले, गुलाले। का हुआ अम्मा, का गोहरावत हिउ? अरे भैया, नाना तोहरे तुहे खातिर एक ठो बिटिया देखिन है, वही कहिया चले के देखे। जाओ तू हाली हाली से तैयार हुई जाओ। अरे अम्मा, तो एमा तैयार का हुए क है? अबे तो नहाए धोए के नवा नवा कपड़ा पहिरेन है। ठीक है भैया, तो तू यहीं रहो और हम जाए तैयार हो जाए और तोरे काकी वाकी कहिया कह दे तैयार हो जाए। जाओ जाओ अम्मा, जाओ तैयार होके आओ, हम यहीं हैं। काव कही भैया बहिनी लोग, हमार अम्मा जैसे हईन, तस काव कही हम। कहित है कि भाई हमार बियाह ना करो, जब तक हम कौनो नौकरी चाकरी ना करे लागी, तब तक ना करबै हम बियाह आपन। लेकिन ये मनते ना हईन, और ये ठान लीन कि इनके बियाह करवैबै, तो करवाए इनके तब छोड़िहैं। चलो भैया, हम सब तैयार होके आई गए। अरे बहन जी, कुछ खावा जाए आप सब। खाओ रे झिनकी चमेलिया, खा दो ना, एक ठो दू ठो रसगुल्लो खाई लियो। जा बड़के जिज्जी, पहले खातू तू, तो हमहू सब पीछे खाइत। अरे बहनी, हम कैसे खाई भाई, हमार लड़कवा नहीं खाइस कुछ, बूढ़ा नहीं खाइन, तो काऊ खाई ली हम। अरे अम्मा, खातिउ पीतिउ कुछ? अरे पहले बिटिया के बुलाओ, देख सुन लीन जाए, तब खाए पी लीन जाए। अरे पहले बिटिया के बुलाओ, देख लेत हम सब है। अरे काहे ना बुलाए देबे, का बिटिया कहूँ दूर है, अबे बुलाए देत है। अरे बुलाए दो समधिन, बुलाए दो, देख सुन ले, कैसे हम सबका घर हो तो जाए क है। बिटिया, अरे हे बिटिया। लियो बहनी, आइ गए हमार बिटिया, सही से देख सुन लियो और जौन पूछा जाचे कोई पूछ जाच लियो। बाद में ई ना कहे का है कि ई हमें नहीं बताओ, ई हमें नहीं बताओ, धोखा मइहाँ रखियो। देखो भाई, छिपा लुका वाला काम नहीं करे के है। जैसे हम सब अपने लड़का के बारे में बता देना, वैसे तुम सब अपने बिटिया के बारे में बताई दियो, बाद में कोनो चीज का दिक्कत ना हुए। बहनी, नाती हमार डिग्री कर लिहिस है और पुलिस का फार्म डाए है, जल्दी से जल्दी ओका नौकरी मिल जाए। अब बहनी, लंबाई चौड़ाई के तो बताव ना है, शकल सूरत के तो बताव ना है, तोरे सामने है, वो सब तो देखते है यू। और बहनी, नशा पाती का कही तो अबहीं तक हमार लड़का अपने जीभी पे यहाँ चाह पत्ती उड़ाए धरे है। हाँ? चाह पत्ती उड़ाए धरे है? अरे बहनी, चाह पत्ती के मुँह में धरत है अपने? अरे बहनी, हम यही में बात कहित है कि नशा पाती हमें लड़का के एको तिरिन नाई है। एक बात जाने रहो समधिन कि हमार लड़का नशा पाती से एकदम मुक्त है, अपने मुँह में एक दाना डली नाई धरत है, गुटखा पान का तो बात छोड़ो। तब हम तोहरे बिटिया के बारे में पूछित है, तो बताओ बच्ची, तू कतना पढ़े है? हम बीकॉम किहा हन। अरे हे चमेलिया, ई कौन पढ़ाई हुए रे? बीकॉम का हुए? हे बड़की जिज्जी हे, हमें तो लागत है कि जौन सबके कमरन में है, सहरन में है, लाग रहता है वीसीआर और एसी, वह कुली बनावे के सीखे है। तो ई बताओ बहनी, खाना वाना बना लेती हो? हाँ, हम खाना वाना बना लेत है। अरे बहनी, यह जाने रहो कि गाँव गढ़ी में कुछ परत है ना, तो हमार बिटिया एकरे हियाँ जात ही करे। चलो, ई सब तो ठीक है। और ई बताओ, दान दहेज के का विचार है तोहार सबके? देखो बहनी, अपन खेत बारी बेच के अपने बिटिया के यहाँ पढ़ाई लिखाई थे, जौन गुण सहूर कहीं सब इन्हें सिखाए दिया ना। अब तुझसे सबसे झूठ नाई बोले थे, दान दहेज देख हमरे हिम्मत नाई है। अरे, यही में ना है कि कुछ देबे ना करबे, छुच्छे विदा कर देबे। अरे नाई बहनी, यही में थोड़े ना हुआ था। अरे, कुछ लेन देन का पता चल जाए तो कुछ बातों बने। अरे बहनी, पइहैं बहुत पइहैं, यह जाने रहो कि गौवा भरे में एक एक बर्तन छीटे हैं हम, दुइ चार बोरा तो बर्तने हुई जाए। अरे बहनी, यह जाने रहो कि गौवा में जितना बियाह परा है, सबके घरे बेटियन कहिया सीधा दिया है, ओड़िया मौनी दिया है। यह जाने रहो बहनी कि एक बोरा तो सूप गिर जाए हमरे घरे। अब ऐसे ज्यादा हमरे सबके औकात ना है दिए कहिया। अरे बहनी, तो का डेग वेग ना दिया बहू? अरे बहनी, अपने मौसियाने हम दुइ डेग दिहा रहे, उनके दुइ ठो बिटिया रही, तो डेगा तो गिरबे करे, वो तो लाइक they हमरे बिटिया कहीं, हमरे एक बिटिया है। अरे बहनी, आजकल जे गरीब है, जो दुइ पहिया का गाड़ी दे दियत है। देखो बहनी, इनके बप्पा गए हैं परदेस, अब उनके लगे फोन करबे, उनसे जानब समझब, तब हम कुछ बताए पेबे आगे। देखो बहिनी, ज्यादा कुछ न कहबे, तिलक में यहाँ 1 लाख रुपया दे दिहो और हमरे पूरे खानदान का यहाँ कपड़ा दे दिहो। देखो, चार जनी तो तोहरे सामने बैठी हैं, एक ठो हमार लड़का है, वो लेके पाँच जने हैं, और हमरे देवरानी दुइ जनी हैं जौन, उनके कई जने गेदहरा है चार पाँच ठू, उन्हें खातिर नंद हिन हमरे, उनके दुइ तीन ठू गेदहरा है, इन्हीं सबका कपड़ा लत्ता दे दिहो और ज्यादा कुछ ना मांगा, काहे से दहेज के हम बहुत खिलाफ हैं। और बहिनी, लड़का के हमरे बासी खात के एक ठो बुलेट दे दिहो, और अपने बिटिया के यहाँ जब विदा करे लागे तो बेड सेट जौन देखे, सोफा, टीवी, पंखा, कूलर, फ्रिज, ई सब दे दिहो। बाकी और कुछ ज्यादा दिए के जरूरत नहीं है। बाकी बहिनी, जौन तोहार इच्छा होए, सब दे दिहो। जौन देबो, हम अपने खुशी मन से स्वीकार कर लेबै। कैसे हम सब दहेज वहेज के बहुत खिलाफ हैं और ई कानूनन अपराध भी है। अरे बहिनी, हम तो सोचन रहा कि 1-2 लाख में है निपटारा हो जाए, और ये सब तो दुनिया भर खाली कैसवे मांगत है। सही कहियो जिज्जी, अतना हम सब कहाँ से दे पैबे? हमार सबका खेत बारी तो रहिन नाई गवा, कुल पढ़ाई लिखाई में लगाए देन गए। अब हमहू सब बिकाए जावा जे, अतना कहाँ से दे पावा जे इन्हें सबका? अरे बताओ बहिनी, मंजूर है कि नाई? 5 लाख से तो कम हम नाहीं लेबै। हे मोटको हे, उठ के भाग जावे से, नहीं तो अब्बे तुम्हें 5 लाख के कहे पाँच लात देबै। कब से हम चुपचाप खड़े होके सुनित है कि ई दे दियो, ऊ दे दियो, हम दहेज के खिलाफ हैं, कुल लिहा लेती हो, तो तू दहेज के खिलाफ का है? ओ हे मोटकनो हे, जौन मुँह बाय हमें ताकत हो ना, तोहरे अस लालची दहेज वाली ही हमें बियाहवे नाई करे खाए। ओ हे दत पचाहू हे, का मुँह बाय तू ताकत हो दाँत निकारे? चुपचाप ऐसे निकल लियो, ना तो निकारब चप्पल और मारे लागब तुम्हें सबका। इतना मेहनत से हमार महतारी बाप हमें पढ़ाए लिखाए, इतना गुण ढंग है हमरे, अबहीं हम पढ़ते हैं, काऊ नाई किहिन हमरे साथे, और इतना पढ़े लिखे हैं, और अबहीं तुम्हें सबका दहेज देई हम। मोटकऊ नहीं कहे, आए ना दहेज मांगे, भागिन जाओ मोटका, नहीं तो उठाइब लाठी और पीटे लागब तुम्हें सबका। अरे हे बड़की जिज्जी हे, उठ के भाग लो हाली से, बड़ी खतरनाक लौंडिया है दादा ई। अरे भाग लो जिज्जी, भाग लियो, नहीं तो अब पीट डाल जाओ जे हम सब है। अरे चमेलिया, जब हम सब भागते हैं तो तू अपने बगलिया से मिठाई प्लेटवा उठा लियो और हम रसगुल्ला उठा ली, तब भाग के चला जाए, कुछ तो मुनाफा हुए। ललचहियो नहीं के, भागिन जाओ, भले तू हमार मिठवा लेके भागी जात हो, लेकिन एहलंग वहलंग हमरे दिखाई ना पड़ो, नहीं तो बहुत मारब तुम सबका, तना लतियाइब ना कि भुलाई जाबो अपने लड़का बियाह करे कहिया।